बड़का जिज्जी, अरे आओ चली, अरे बूढ़ा उढ़ा अपने सूतत ही। वही है, मरत ही आवत है, खा पिया व्यापारी भय रहत है। ए जिज्जी, जिज्जी, मुँहा बड़ा ताजा। कहो ललका जिज्जी, चल कूदो। हाइता, हाइता, मरत ही हारे जाइनी, लोग कहाँ का बोले, चल, चल। चली रे दखिनहिया, तोरे गोड़म जाता बान्हा बा, खाऊ भाग रे, चल। कमना रहा नाई दिया खमीला। ए, हम गलती। ए ललका जिज्जी, अरे आओ चली, अरे बूढ़ा उढ़ा अपने सूतत ही है, अरे बड़ा बढ़िया मौका है, आओ चलिए वहाँ तूरा जाए। हाँ, कुकुरा गन्नात है जैसे कुकुराहिन आवत है। वह दिया खावे, एक ठो तोहरे पिछवा बैठी ही। अत तो औरो दखिनहिया कुकुर उकुर मनई लगे ना बैठत है, तब का हुए भूते लगे, परियते लगे बैठी हैं। अच्छा बता दखिनहिया कि जिज्जी जागत ही कि सुतत ही रे? अब बड़की जिज्जी के पता हमन आई है का करत ही ललका जिज्जी। हाँ चली जिज्जी का ले लिया जा तब ठिकाई। कौने पेड़वा पर चला जा रिया? काव कौने पेड़वा पर, वही चलते नहीं छपरवा पर से चढ़ के मिठौवा में की तूरा जाए। खाए पिए करती कच्चे खाए के नोने सेती तो मिठौवा वाला ठीक रही। बाऊ मिठौवा वाला तो बूढ़ा उढ़ा बहुत रखावत ही, कहत ही पाकी तब खायो, आए परिहे तब। आ जाओ ललका जिज्जी, एतने दाई चोरी करा गहा कब्बो पकड़ गवा गे कि पकड़ जावा जाई। आओ चली, बढ़िया दाव है, बूढ़ा उढ़ा महुआ बेचत ही जौन बीने रही। लागत है तोर ढेर खाक मन कहत है मिठवा में की आम। हाँ, जान परत है हमरे खाक मन कहत है, तोहरे लोग का नाई। मने दादा अभी कलिया बड़की जिज्जी हमसे कहत रही कि दाव हेर बूढ़ा उढ़ा कहूँ करियरिया फंसी रहा, तब मिठवा में की तोरी के खावा जाए। चल अच्छा जिज्जी का बोला लिया जाए तब चला जाए ना। चलो। का रे छगड़िया, ललचात है का? अच्छा ठीक है, से खड़ी होइके हमार मुँह ताकू, हम खाई ली, तब खाए के बाद जौन बोकलवा बची दे देब खाई है तब। अरे दादा बहुत मीठा है, कहूँ ललकी दखिनहिया ना फाटी पड़ा, एक टूका कहूँ हिस्सा में पाए ना वैसे। ए जिज्जी, जिज्जी, देखो भैया लोग, बहिनी लोग, दुई का दोनों मिली फाटी परी, गजब नरक है। ए, लाओ चोरवाई दी। हाँ, के जाए हिस्सा दिया है। हाँ, ठीक आई गया, वहीं रहो। कहाँ है? अरे यार, ये जहाँ छगड़िया बान्ही रहत ही, अंगनवा में वही है। मरत ही आवत है, खा पिया व्यापारी भय रहत है। ए, जिज्जी, हम तो जानी उठनी, उठनी हो अबू, जागत ही हो। जिज्जी, मुँहा बड़ा ताजा देखात है जिज्जी तहार, कुछ ताजगी वाला चीज खात रहे हो का? मुँहा गल्लो करत है। ये दादा कहूँ मुँह में पनिया वनिया तो नहीं लाग है कुल कहत ही। आ काव खाब काव नसीब है यह घर मा। अरे तो जिज्जी खाए के कोशिश कइ जाई तब ना पैबू खाए का। नाई नसीब मा है तो नसीब बनावत चाही खाए करती। आओ चली, बड़ा बढ़िया चानस है। हाँ जिज्जी, मनई चाहे तो काव ना खाई ले। आ चली। अरे कुछ नाव गाँव है हो, कहाँ चली कि ऐसे कहबू आ चली? चली जिज्जी, अपने मिठौवा पेड़वा में से आम तोड़ के खावा जाए, जौन छपरो गलंगिया फरा है। दादा, करिया ललकी दखिनहिया तोरे बौरानी हो रे, अपना ही पेड़े मा चोरी करबू? अरे करे खो तो दूसरे मा करे। आ जिज्जी, चाहे दूसरे मा चोरी करो, चाहे अपना ही पेड़े मा, बात यक्का है। कौन कही बूढ़ा खाए देती है हमरे लोग का तोरी का? तब और का जिज्जी, सही कहत ही दखिनहिया, रखावे के ड्यूटी भले लगाए ने, लेकिन एक ठो तोरी का खाए नाई देती, कहत ही पाकी तब खायो। हे ललकी दखिनहिया, सही रे मिठौवा में की अमुआ तो हमरो बहुत दिन से खाए के मना कहत है। मने कच्चा वच्चा आमे का स्वाद दूसरे होत है, सीजन है, तोने बुढ़िया नाई खाए देती तोरी का। सही बात है, अगर चोरी नाई खा लिया जाए तो नहीं बदा होई। तब और का जिज्जी, अगर बूढ़ा उढ़ा का गोरी जाए तो वह पाकी तब बदा होई खाए का। सही कहे तो नरिया, यसो केहू और मना जाए डुडुआए, अपना ही चोरी करे। हे जिज्जी, ऊ का हुए हो हिलवाना? हे हाँ, कबे आ रहा बिकाए? देखियो भैया लोग, बहिनी लोग, दखिनहिया के निगाह। अरे ई हरामजादी निया कान कितना करे देखाला। कबे आ रहा बिकाए जिज्जी? ना जाने ना मुँह खरीद के खा ले हो एक टूका। जनते हो हमरे कतना नीक लागत है कुल। अब बहिनी सुनो, नीक एक्कै चीज लागे, चाहे आम, चाहे हिलमाना। जानी, ओहर आमो खात मन कहत है और हिलवाना। तोहार हिस्सा हो का जिज्जी, धरे रहो खाए करती। भाव हमारे हिस्सा उस्सा नाई हुआ, जिनको बप्पा का केहू एक टूका गमम दिहे रहा खाए का, और वह लइका आए और जैसे वहीं धई दिन खटिया कलंगिया, कहीं है तू खा लियो, बस कुकुरा है मूत दिहिस। हम कहन रहा जो अकरी बकरी खाई ली है अब। औ वनहु भला है, इसने जगह धई दीनी कि जहाँ जाना था कुकुर कुकुर मूत दिया ना। अच्छा चलो तो जिज्जी दियरा ना कराओ, हमारा मना अमवे में लाग है। हाँ जिज्जी, अबहीं बूढ़ा उढ़ा महुआ बेचत ही है, जौन बीन बीन झुरवाए रही। हे, हे हाँ रिया, महुआ बेचे बेचे कई रोज से करे रही। आ जा है मनैया, तो लो आवत ही। तब और का जिज्जी, अरे खिड़किया दाई चलाओ, ऐसन अब चानस नाई मिली कब्बो। जल्दी करो जिज्जी, डंडा वंडा ले ली रिया तू। आ जाओ जिज्जी, छपरवा पर से चढ़ के तोरा जाए का डंडी डंडा। हे तो तोरे दोनों चढ़ जाए और या हम निचवा रहा बीना करब। हाँ, हाँ, चला जिज्जी, चल, चल। आजे तो मजा आई रिया। रहे दे, अब उतरिया है ललकी दखिनहिया। अरे उतरिया, अरे अब ढेर होई का। अरे केतना खावा जाई जब कच्चे खाए का छिलका नून लगा। आ जीजी, मिठवा हुए, चाहे जितना खा ले, जितना खाओ उतना कम है। रुक जाओ, दुइ ठौरा और तोड़ ली। हाँ जीजी, रुका, दुइ ठो और। अरे तो इतना कहाँ लुकवा चोरवाई जाई रे, तोहरे बौराई गा हो। अरे वतना तूरो धरो, जौन सहेज लइ जाओ घर मा, केउ जानी ना पावे। हाँ, देख झप्पा का झप्पा लदा है जीजी। ये हे दखिनहिया, मराई डरबे, जो तो बूढ़ा बूढ़ा जानी जइहैं तो काव कहिहैं रे। मने एक ठो अचारे करती ना, ये सो तूरे देती हैं, कहती हैं, खाई जाई तो पकनरिये खाई जाई, नहीं तो कुछ नहीं। गिराए निचवा। फिन सिया का झगड़ा तूरेन। हाय रे दादा, यस लालिच का लफड़ा तोन्हन का बढ़ता जात है। का रे दखिनहिया, तोड़ के गिराए झप्पवा, और जौन निचवा गिरा है पहिले से उहो बीने खाया वही, और हथवा में लिए ठाड़ी है। अब होई गए है ललकी, तूर लीस बहुत दखिनहिया पुतरिया रे। नास भा लोग हमरे डरे लागत हब्बा, हम जौन मुड़ो धरे उहो पटक के भाग जात। हमहू तूरेन। कौन हुआ रे? मरती बा पेड़वा तर ओकर खटिया निकरा आई था, रुको आई था। अरे बाबा, ई ललकी दखिनहिया उतर जा, बूढ़ा का बोलिया। अरे जैसे बूढ़ा बोले रे। ये हे ललका जीजी, सही हो बूढ़ा आवत है। अरे रुक जा, जहली कहिया तहली के एक ठो और तोड़ ली बस। हाय रे दादा जीजी, एक तो बूढ़ा बहुत नच्चराई गई, अब का होई? अरे हरामजादी लोग कुल छोड़ के ही भाग चलो, ओई पिछवा कहीं तो ना कूद। कहो ललका जीजी, चल कूदो। आई दा, आई दा, मारा त हियार जाइनी, लोग कहाँ का कोले चली आई दादा, तू रहा है। भाग रे, भाग, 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 हाली चल। चली रे दखिनहिया, तोरे गोड़म जाता बान्हा भाई, खाहू बदा नाई भटिया खटे पैसा। हरामजादो लोग, तोहरा ही लोग का गलती है, कहे रहन तूर तूर ले ले चलो, जौन दुइ चार ठो मिलत तब मरे लाग रही, झौआ भर तूरे लागे। अरे हमारे जीजी सोचे रहन गोदरेजवा के अलमारिया में चोरवा धइ देबा, रोजे छिल छिल खाबा। हाँ जीजी, वैसा नहीं बूढ़ा टूढ़ा को तोड़ के खाई देती। आई था, आई था, रुका, रुका, हमारे जाइनी लोग कहाँ से फाटी परी, कवन हुआ झकझकाए रहल पेड़वा, पहुँची था, रुक। ये भाग रे, चल। कवन रहा नाई देख मिला। ए, हम गलती कई दिहान, हम बोले के ना रहा, चुप्पे सती पहुँचे के रहा यहाँ। अब दोरवे से आई था, आई था करन, तब तक कुल भाग गए, कान कहाँ के रहे दहिजरा पुतवे कुल। आई रे दादा, रे दादा, खंगारी डारी न कुल खाई कार कई दिन हो या मामा। मारे खट्टी नियो पतवाहा लोग मरत यहाँ, सूतत यहाँ, सारा आम नकसान होइगा, रखाए नाई पौती आए आए। या मोटकी ललकी दखिनहिया, अरे कहाँ कुल मरत यहाँ, या मामा कौनो दहिजरा पुत तूर तूर छोड़ी के भाग गए। बताओ लिया, आई था, आई था ना करी तो लइका भागता दहिजरा पुतवे कुल। जाई देखी मरघट्टी नियो लोग कहाँ मरत यहाँ।